बस करा यार। अरे मन कर सिलवट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। अरे मन कर सिलवट पे लोढ़ा से कूच दी जवानी रजऊ। फोम फोम भैया, धुर्राते काट रही वो। हेलो, हाँ जानू, और बतावा का हाल बा? बढ़िया बा? अरे बड़ा मिले के मन कहत है हो। नमस्ते मंगरू भैया। नमस्कार भैया। और हो? ठीक बा। और जानू, तब फिर बतावा, बड़ा मिले के मन कहत है यार तोहसे। हाँ? No, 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 no. तब यार बहुत दिन हो गए मिले सिले यार, का करी यार, मजा ना आई यार। तब सुनावा। चला ठीक है जानू, रखत है, दोस्त आए हैं, रचकन से मिल ले, तब ओकरे बाद। चल ठीक है, रखत है। हो, बिना मतलब के आई न होबे। अरे यार, ये अपने टुटहिया साइकिलिया से आए हैं। हाँ। वो तोसे सोचे कि चली मुलाकात करे आई। अरे, ई का होला? मुलाकात का होला? अरे यार, मुलाकात माने भाई मुलाकात यार। अच्छा, ऐसे बोला ना, तब और बतावा। और ठीक बा, बस ये आए रहे जाना, हमरे छोटका भैया के शादी पड़ी रही, जोखना के हो भाई। अच्छा, जोखना वो तो के। नेवता दे आए रहे, हाँ। सोचे चली मिले चली तोसी, बहुत दूर से आए भैया, कैसे कैसे आए, जब तोहार जानते ही कहाँ घर बाटे। अच्छी बात, तू कैसे जानत रहा हम यहाँ बैठा है? अरे यार, जानब न तोहका, हम दू बचपन साथी यही यार। अच्छा, हम जानते चला हैं अपन ठीक है। तू करत रहा होबे, हाँ, समझत चला रहे। ठीक है, हाँ। निकाला शादी कार्डवा देखी। देखा भैया, यही कार्डवा है, आवे बात होता, ठीक बा? चला ठीक है। त सदिये कार्ड, मतलब नेतवा दे देते ही तुमका। हाँ, हाँ, बोलो। त दहेजो कितना लिखो? तू वही 31 रुपये दे रहा हमरे बियाहे में। हाँ, हाँ। अब तोहर बियाहे में वही 51 रुपये देबे हम। रहत भाई। हाँ। 51 रुपये देबे यार, 51 रुपये सरवा काटबे है। बाबा के बनवाए रहे, पता बा कि नहीं तोहका? अच्छा, ये बतावा यार, हाँ। ये 51 रुपये बनवाए रहा है? ओकर देखे में नहीं लागत है। बड़ा महंगा रहत भाई, बनवाए तू रहे दे, तू रहे दे, ना यार भाई, रहे दे, रहे दे। काहे यार, ये कैसे होता है? बिना कार्ड कैसे आऊ यार हम तोहरे यहाँ? हो? गाड़ी ये कल्ला आइला, पहले मुँह के बैठे तब। बैठे, बैठे, यहाँ खेती बैठ गया। अच्छा, दा हो, कार्डवा रख के देखी, कार्डवा दे। अच्छा, हाला, ला, छिना, एक ला। ला, देख ले। कहे हम सब परिवार लिखे, मतलब सब जने का आइबे हो? सब जने के ना आइ, तोहका अकेले ही आवे के बाटे। 50 रुपये तू छिया के दहेजे लिखउबे। हाँ। और पूरा परिवार लिए उबे खियउबे हुए। हाँ। इतना भंडारा का हुए? अच्छा। अकेले ही आया, ठीक बा? अकेले ही हो? हाँ, अकेले ही आया। हाँ। हाँ। बड़ा रहत भाई तू, किस जितना का भवा हो? अरे जितना हमार मांग, मतलब जितना तू देबन उसी ज्यादा मांगा हमार कार्ड बाटे, जाना? एक काम करा, चल हम चलत ही जाना। हाँ। तो लगे हम फोन लगाओ, जौन बचा रहे, किरत भारत आया, बस ये तो चाट उठ के चला जाए। ठीक है? अच्छा, ठीक है। तो मतलब सब जने का आवे ना हो? सब जने का आवे, लेकिन केहू के नहीं आवे। ठीक बा? सब जने का आवे, लेकिन केहू के नहीं आवे। रब्बा मेरे रब्बा, दुहाईबू पिछवा रे सनम, तोड़ के आईब केवाड़ी। अरे, ई सरवा कहाँ से भेटाई गवा यार? अब भाई, ई यार, ई सरवा ही खड़ा बाटे यार, ऐसे रस्तवा जाऊ के बाटे। चला, कौनो बात नहीं, जात ही, लेकिन सार यार, ई बात यहू बे, सरवा आवत तो, लेकिन बहुत खाबो करत है, का देख न्याय नहीं तो बा। चला, चलत ही, देखत ही, सारे भागा, भागा आई। हे! का यार? कहाँ जा रहा है? अरे, कतौ ना जात ही यार, ऐसे आई रहे यार। ए, झोलवा में का ले अरे, यार कुछ ना, इनमें झोलवा में यार, अरे, देखी, देखी, अरे, देखी, कुछ ना, देखी, देख, एमे का, कुछ ना, देखा पहले। अरे, अरे यार, कार्ड ओड में ले बाटे। अरे, वही हमरे छोटका भइयो के जोखना के ना यार, शादी पड़ी रही, जाना? हाँ भाई, चुप्पे चुप्पे निकले जाता है। चुप्पे से ना यार, बस ऐसे जात रहे, जाना, सोचे ऐसे चला चली, नेवतो बाटे के रहा। ए, नेवतो हमका नाई दे है। नेवतो तोहका नाई दे, देब यार, चिंता काहे करता, देब। अरे, कब देबा? सुने, कल बारात जाए राजू, हमरे के हियाँ आए रहा लखना के शादी में, बड़ा खाए पिए रहा सब जने परिवार के साथ में। परिवार साथ देखा भाई, देख न तो दे दी तोहका, हाँ। लेकिन यार बड़ा खात है तू यार। और हम आए रहे तोरे कहीं जानता सीधे चाट चला गए रहे आराम से। तू मजे खात यार, इन्हें तक देर लागत का दियो, हम देब ना भाई। जाना? रुको, पहले सुने। हाँ। हमरे वाले में आए रहा, खाए रहा, चाटे रहा। बस ऐसे आए, सिर्फ ऐसे देखे रहा, सूंघे, चाटे चला गए आराम से। तोहरे वाले में कमाई खाब राजू। नाहीं भाई, सुने बहुत खात हो, देखे वही बहुत खात है यार तू। अरे यार। ये ना दे पाओ भाई, नेवता तू रह जाना। अरे नेवता न देवे, बिना नेवता के का राजू, हमरे खाए हाथ कैसे ना किए? अरे खाए बारे तू मजे खाता ना, बेइज्जती न करब हमार। अरे बेइज्जती कुछ ना कर, सूंघ ले राजू। अच्छा सूंघबा, हाँ, अउआ बगैर नेवता के। और का, और नहीं। जब नाचे दिन बाद ऐसे से नचबे न का हुआ ई फेटार वाला डांस तोरे कुछ ना आवत, हमरे वो आवत, हमरे घरे वाले देखा पहले कितना सोनू नाचत है ना, ऐसे, ऐसे, ऐसे नाचत है। नेवता उतना ना देबे, चलन चलते जानता नहीं आए। आया जिन, ठीक बा? अरे आओ राजू, देखी। आए बस काट फेंक दे भाई, आया। सरवा नेवता ना आए देस यार, इतना दिन जेकरे साथे रहे, जब से चड्ढी पहने थे तब से एकरे साथे दोस्ती रही। चला जाए, जा बराते देखा सा का करत, कुछ न करे ससुर, का करी? सारे नहीं तो हमरे खिया आए आज लखना के शादी में खायन पियन, चड्ढी सार पहनत रहा, तब हमसे दोस्ती बा। हाँ, लेकिन आइबू पिछवा रे सनम, तोड़ी के आइब केवाड़ी सनम। हवा में गोली। अरे यार, बड़ा प्यास लगा, पानी वानी पी क्या? अरे यार, ये तो साइकिलिया भागी जात हमार। कौनो बात नहीं। भौजी, हे भौजी, कहाँ? भौजी, बाटू हो? का बच्चे, आई गया? हाँ, और सब ठीक बा हो भौजी? हाँ, और ठीक बा। वही आए रहे, कहाँ हैं भौजी हो? ये हमारे बिरमाए बजरिए में, समोसा लिया है। अच्छा, बिरमाए बजरिए में गए हैं। हाँ। तू वही कहा तही है, ये शादी काट दे जा रहे, वही जोखना की शादी पड़ी रही हमरे। अच्छा। हाँ। अरे भैया, वो छोड़। हाँ, तो भैया बाटे नहीं बाटू तो हैं। हाँ। एक काम कर, ला पकड़ा, काटबा और आवे के बा। ठीक बा। और उन्हें हाँ। देखा, बात ऐसा ना है। हाँ, बोला। हमने इंतजार करब तोहार, वहीं बराते में। ठीक। भैया आवे चाहे जी ना आवे, लेकिन तोहका आवे ही बे। चला, ठीक बे? ठीक बा, हाँ। तू आऊ ना? बता था भैया वो। हाँ, आऊ जरूर भौजी, तोहार इंतजार है, बराती में डीजे डांस होए, नागिन वाला। ठीक है, चलिए फिर। चला, और मस्त हो ना? चला, चलते हैं। हाँ। पूरा नेवता बटाई गया। अब आराम से चली, जोखनक तैयारी करी बढ़िया से। अब जोखनक बराती में डांस करे बाटे आंसू के, आंसू के डांस करवाए सबके डीजे वाले। मिले ना आउब पिछवा रे सनम, खोली के आपन केवाड़ी सनम। जय। यार सरवा यार, हमका कहेस तउ यार पता ना यार, अउ केहू कहेस नाई के चली पूछे आई, देखिए और कौनो नेवता देब नाई देब, बट चलते ही। हे मंगरू, हे। आवत है हो, आवत है। जल्दी आवा, हियाँ आवा। आइए, आवत है, आवत है। Run। बोला हो। अरे, कहा था, उ जोखनक शादी फाने बाटे, तोका कार्ड ओड देहेस कुछ? अरे, जोखना सारे पूछा मत यार, जानता है, आए हमर लगे, तो नेवतो तो देहेस, ओकर बाद कहत बाटे। अच्छा, ई बतावा, दहेजवा कितना देहे रहा? हाँ, तो हम ससुरो के 31 रुपये देहन रहन, तो वो 10 रुपये और बढ़ावत है, 10 का 51 कइ दे रहे हम। कहत है कि नाही यार, 51 नाही। हमार कटवे 50-51 रुपये का है। अरे चला हमार छोड़ा यार, तू आपन बतावा, तोहका का कहे? अरे यार, हमका कार्डवा ही ना दे ससुरवा। काहे यार? अरे पता नहीं काहे ना दे यार, काहे बहुत खास तू। अब हमरे वाले में आए रहन, पेल पेल खाए रहन। और पूरे परिवार साथ आए रहन। अब पूछे के बाद बताया, काहे सिर्फ चाट गवा रहे तोहरे वाले में। ससुरवा यार, बहुत ज्यादा बोला। चला ठीक है, जाने, हमहू सब चलब ने, उनका सब वाट लगाई देबू, जाने, चला जाए बकायदे से, जानता है, खाबो करब ने, और जेबो में भर के लेके आवा जाए, और प्लस ने, जानता है, सढ़ुआन में बहुत है ही यार, जाने, सेंट वेंट मार चला जाए, फॉग वाला सेंट बिल्कुल यार। महकत की जौने चला जाए नंबर एक के यार, जाने। कपड़ा उपड़ा एकदम मस्त, शेरवानी, दुल्हा के भाई महीन से लागा जाए। एकदम नंबर एक तब पता चले उनके। बिल्कुल यार, एकदम सज धज चला जाए, जाने, जितनी सढ़ुआइन हुई ने, पटा के उनका ससुर के रणुए छुड़वाई देब उनका, जाने। चला पूछ के आए यार, नहीं तो हमका काहे ना आए, कैसे होए अगर चला, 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 पूछी, चला। चला, पूछ के आए थे। चला देखा, देखा कि नहीं यार। अरे का देश करो यार, जब ऐसे बात बोल गौर जाने, पता नहीं देख। अरे यार, अब बैठत बाटे तब यार, चला, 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 चला पूछे। और हो? जय राम, बैठा हो। और बढ़िया बा? हाँ, ठीक बा। का यार? बोला। अरे यार, कार्डवा तू देहा नाहीं। अरे यार, ओकर कार्डवा गोली मारा यार, कार्डवा बाटे, एक बच्चा बाटे, मंगाई देई। अच्छा, ई तू बतावा, बतावा, हमसे दोस्ती यारी रही हमार सब, तोहार सबके। हाँ, बतावा, ऐसे कहा जात है जैसे तू कहा, हाँ? अरे यार, कहा कि यार, ओकर बात हटावा तू, जाना। अच्छा बतावा, अगर ये आए, ज्यादा खाए, बेइज्जती न होई? अरे यार, कवन बेइज्जती? ससुरारी के माल है, खा पिए न तंदुरुस्त है, कवन छिनार अपन घरे के जात बाटे? ससुरारी का है, ओकर ना, तू बात अपना ही होए कुल। उ बात सही है, ओको तो हम समझत ही। लेकिन अच्छा ई बतावा, कहते ना, आन के दाना तान के खाना, मर जाना परवाह नहीं। चला। वही हाल है। नहीं, चला, सही है। माल है। अच्छा रुका, कार्ड मंगावत है। ए ननकउआ, कार्ड वाला आओ तो यार, एक जौन बचा बाटे, एक ही कार्ड बचा बा। चला ठीक है, एडजस्ट हो जाए दुनो जने ने। देखा, कार्ड एक ही बा, दुनो जने के न्योता देते ही। और आवत जाए, ई रस कपड़ा उपड़ा ढंग के देखा। अरे यार, नंबर एक के जाना है। एकदम नंबर एक कपड़ा पहन के आवे। अरे एकदम नंबर एक नागिन डांस। अच्छा बताओ कुछ। भैया चिंता जिन कर, मिलिट्री वाली मंगाए, एक नंबर के बात है ये। कौन? अब एकदम मजा आ मिलिट्री वाली, कम से कम हमका एक खम्मा पूरा चाहिए। केहू अगर सार अगर पिए, बियर पियाई, मिलिट्री वाली पियाई और 70 वाली पियाई दे। सब छोड़ा, हमका तो चाहबे। एक का ले यार, तू 6-10 ठे ले, कौनो गम नाई बाटे, जितना चाहे उतना ले। मिलिट्री वाली तू ले जा, तोका जौन चाही, और बुढ़ाने 70 वाली पियाओ। चला ठीक है। माल बहुत है। चला ठीक है यार, सड़ुआइन सड़ुआइन नहीं जानता, सब धचका लाइन मारा जाए। समझ ला, हाँ? बिल्कुल यार, चला। हाँ, वही जोखना के यार, एकर सारे के बियाह ही ना होत रही। काहे यार? अरे, ई सरवा भागी जात रहा है, मालिक चक्कर में ना पगलान रहा। अरे, आजकल तो ये जुग जमाना ही चलत है यार, पता नहीं का है। कैसे जबरदस्ती एका जाना हो, जाना भैया, जबरदस्ती का बियाह कराए। अरे चला जल्दी से कह दे, हटावा ना है, गड़बड़ाए जाए। लेकिन एक बात बा, वही बचाए, वही हल्का खात जाए, थोड़ा समझ के, ठीक है? चला ठीक है हो, जाना तोहार ससुरारी, हमार ससुरारी। हाँ, वो एक सड़ुआ, लेकिन सड़ुआ सड़ुआइन, हमार सड़ुआइन। ई कैसे यार? अरे यार, तोहार माल, हमार माल। चला फिर आओ, चल जाए, वही चला ठीक है, वो बराते मुलाकात। चला चल जाए हो, जाना। चला, चला, चला हो, चल, जय राम हो भैया। चला, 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 चला। हाय दोस्तों, आप लोग कैसे हैं? I hope आप बहुत अच्छे होंगे। हमें पता है आप हमारा वीडियो देखते हैं, लेकिन आप शेयर, कमेंट, लाइक नहीं करते। प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और हमें और बढ़ावा दीजिए। आप लोग सपोर्ट कीजिए, हम आप लोग के बीच नए नए वीडियो लाते रहेंगे, dance video plus comedy video. और बेल आइकन को दबाना न भूलें। हाय। धन्यवाद। जल्दी लौटेंगे फिर अच्छे वीडियो के साथ।